अपनी जिंदगी से ऊब चुका ही। आज हमारा लास्ट दिन ही नदी है। बस, मैं दारू से मतलब उबिया चुका ही सारे के। हे गंगा मैया, आज हमारा लास्ट दिन है। हम मेहरारू से एकदम ऊब चुका है गंगा मैया। आज हम मरिया मेहरारू कलह से एकदम परेशान है माई। हमरे महतारी बाप को देखा माई, आज हम मौत हमार लास्ट है माई। हे गंगा मैया, आज हम मर जाए। हे गंगा मैया, मेहरारू कलह से बहुत परेशान है माई। दहेज केस कहाँ से देई 8-9 लाख रुपये माई? अब हम कूद के आपन जान दे माई, हमारे लिए लास्ट चारा ये यार, न रहे बाँस न बाजे बाँसुरी माई। आज हम कूद गया, आज हम जौन पाप पुण्य करे बाटी माई, आज हमका माई अपने गोदी में समाई ले माई। माई, हम बहुत परेशान है माई, आज हम तोरे आगोश में आवत ही माई, हमका स्वीकार कइ ले माई। ए माई, आज हम आवत ही तोरे गोदी में माई। ए, का कहे? वह देखा, कान्ही के कुलक ऊपर से कूदत है। हाँ यार, कौन है? अठे चला, उसी चल के देखी यार, नाहीं बहुत बड़ा अनर्थ हो गया, जल्दी चला। अरे यार, ये तो खदेरू लौंडुआ यार, का करत बा? देखा, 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 जल्दी देखा। अरे यार, ये का करता है यार? ये का करता है यार? का करता है? पकड़ा गया है। हैं? अरे यार, तोहरा के शर्म नहीं आ जा है? आत्महत्या कर लिया था ये तो। का करी काका? हमार जियब उचित ना लगा। अरे यार, जियब उचित ना यार, की करब, अच्छी बात है यार। काका, मेहरारू से बहुत परेशान है। अरे क्या मेहरारू परेशान है, महतारी बाप बारे में सोचे थे। 9 महीने वो महतारी के बारे में सोचे थे, अपने कोखी में तोका लेहे रही है। केस लगाई दे, मैं 8-9 लाख रुपये कहाँ से भरी काका? अरे यार, हम कहा कि ओकर कोनो सलूशन है, आत्महत्या कर कोनो अच्छी चीज है? काका, आत्महत्या कइले केस खत्म हो गया था। दादा, तू तो आत्महत्या के तो फुर्सत मिल जाए। बुढ़ापा महतारी बाप हम लोग बारे में सोचे है, एकलौती संतान है उनकर। अगर तू चला जावत बुढ़ाई जाए के उनकर होए। ये देखे उनकर सबके, बूढ़ बुढ़िया के। देखा ओके होए बतावा। काका। आत्महत्या का उचित चीज समझे यहाँ। काका, काका इनके हम मर गया काका, केस खत्म हो गया। अरे यार, बहुत बड़ा बुड़बक आदमी यहाँ, कहा तू? जियत रहब काका ना, तो जिंदगी भर केस ही केस झेला। अरे हम कहा तू मर गया बस, बुढ़ापा महतारी बाप है, केकरे सहारा नहीं है, एका सोचा, एक बुढ़ापा लाठी है उनका तू। के देखे उनका? के देखे बताओ, मेहरारू तू जो ना तंग है, आत्महत्या कर लेबे, आत्महत्या कर लेबे, वो बुढ़ापा महतारी बाप एको बात तो दिमाग में चीज आए, कैसे जीने रहेंगे वो? काका, मैं एकदम टूट चुका है, काका। अरे क्या टूट चुका, तो सलूशन है, आत्महत्या करबे? एका जौन है, बैठ के सहूलियत से राय सलाह लइ ले। दोनों तरफ पूरा बात चीज ना हो। ठीक है? काका, अब हमका जियत ना जाता है, अरे काका। यार, तू हम कहा थे तो हम मतिया एकदम भरम होइ गई है का? पागल हो चुका है का तू? मतलब तोका अपने शरीर से तू मोह माया ना आया है? काका, ऐसे हम पर भी बताई गया, कौन मोह माया रह गया है, काका? अच्छा, चल, हमका एक सड़की बताओ, अगर तू हमें कूद गया बे, ओसी का होए? मेहरारू आज केस करत बा तोहरे ऊपर ना, बियाह लू दूसर बियाह के चली जाए दूसरे के साथे। आ तोहार बुढ़ापा महतारी बाप का करिए, एका सोचा। ओका का करे का है? तू तो चली जाए दूसरे के साथे। हाँ, हो गए तोहार बुढ़ापा महतारी बाप। रकत का सुनिए तो कलेजा फाड़ गया, कलेजा। समझे? आ ई सब ख्याल आज के बाद अपने दिमाग में लाया ना, आत्महत्या करब बहुत बड़ा पाप है बेटवा, का जान ले। समझे? का करी काका हम? कुछ दिन का चला चुप मार घरे तू। चला सब वह महतारी बाप को अगर ई चीज पता लग गया, जीते जी मार दोगे उनका। ऐसी बड़ा पाप तोहरे ऊपर लागे। अब मेहरारू के चक्कर में बेटवा चीज जान ले, अब वो आत्महत्या करे कोशिश ना करे। ठीक है? चला घरे। चला, लिए चला हो इनका। चला, चला, तू घरे चला पहले। नहीं काका, हम चला, नहीं। अरे यार, काहे तू पगला रहा? चला पहले तोका घरे। मेरे जीवन प्रेम ना आया है। पगला जिन। हाँ, ये सब कदम जिन उठावा। चला तू घरे पहले, चला समझौता तोहार होए। शाबाश बेटा, बहुत